के धइ दिहन, और भर भर थरिया सब खाए लिहिन, तइके खटिया बिछाए बिछाए फिर सब जनी पसर गईन। और बहिनी, सब जनी खाए खाए के कुल बर्तन छितराए दिहिन पूरे घर मा। अब बहिनी, अकेले बहारी और तइके फिर चली अकेले बर्तन मांजी और फिर उठी तब अकेले चौका लगाई। हम बनाए बनाए सबका दियबो करी और ऊपर से ही हमें चोरी लगावे ये सब है। गइन हुइहैं गुठलियो चुगली लड़ावे। जो आज कुछ कहिन बहिनी बूढ़ा तो फिर हम मुँह से तो नाहिन बोलबे, यही आज कुचरी से बात हुए। अरे हो देखो बहिनी, थोर कहे तो कहे कि थोरे कहत ही बहिनी, यही सब है हमें डायरेक्ट चोरी लगावत ही। जतने इन्हें सबका ना बोलो, उतने ये सब है हमरे खोपड़ी चढ़ी जात ही। लेकिन बहिनी, हमरे यह जान जा कि सोचे ना आवरात है कि भल हमें ऐसे कह दिहिन डायरेक्ट है। हाय रे मोरी मैया, बड़के जीजी तो बहुत रिसमा देखाए पड़ती। लागत है आज इनके घरे झगड़ा वगड़ा भय है का? बड़की जीजी, अरे हे बड़की जीजी। अरे का भवा हो बड़की जीजी, काहे इतना रिसियान है यू? अरे बहिनी, अब काव कही तोसे, जौन हमरे घर में कुलतारन आहिन, हमरे नंद रानी। अरे बहिनी, दोनों टेम ओए बूढ़ा से चापलूसिन लगाए रहथिन। यह जाने रहा चमेली बहिनी कि ये साइत हमरे यहाँ दोनों टेम कुकुर झौं झौं हुआ करत है, इन्हीं भतार काटो के जाती। अरे हमार बड़की जीजी, भवा का है, कुछ बताइबा ओ? अरे बहिनी चमेली, अब हम का बताई, यह जाने रहो कि इन्हें तो हम गंधवाइन के छोड़ब, जौने खातिर लपटियान हैं। अरे बहिनी चमेली, चलो बैठो, तब बताई इनके करतूत कि काव काव ये करत हिन। अरे ये बताओ बड़की जीजी, का अपने ससुररिया से गुठला बहिनी झगड़ा उगड़ा करके आई का? अरे हाँ बड़की जीजी, कल यहाँ रहिया में चटकीला जीजी भेटान रहे, वही कहत रही कि बड़की जीजी के नंदिया अपने ससुररिया में झगड़ा करके आई, अपने बूढ़ा के यहाँ मारपीट के आई, अपने मर्दे के तो खोपड़ी उपड़ी फुआई आई। और बड़की जीजी यहो कहत रही चटकीला जीजी कि जानो तलाक उलाक के नौ बताए गए है। ये बहिनी, अब हम तुसे काव कही, भतार काटी पता नहीं काव काव कई के आई। अरे बहिनी, जानत हियो, बुढ़िया के अपने मार कई कूच के वही घर में बंद करके तब आई है भतार काटो। अरे बहिनी, जानत हियो, अपने बुढ़वा कहिया तो वही पेड़वा में यहाँ बांध के और वही रसरिया में यहाँ लटकाए के तब आई ही। अरे मोरी मैया रे मैया, ये बताओ बड़की जीजी कि इनके इतना बड़ा हिम्मत होइ गए कि इतना बड़ा कांड कइके चली आई। अब ये बताओ हमार बड़की जीजी कि उनके घर आओ केउ नहीं रहा वहाँ का? अरे बहिनी, ये बल भर कूची गई रही, बल भर। यह जाने रहो कि इनके ठावे ठाव गोहिया परी रही, इतना मोट मोट गोहिया इनके परी रही, और अखिया अखिया यही मेर करिया भय रहा कि का बताई, खूब कूची गई रही है। ये बहिनी, यह जाने रहो कि इनके मुँहा उहा यही मेर फूला रहा कि का बताई, तुसे देखे होती तो डराए जाती इन्हें देख के। अरे बहिनी चमेली, यह जाने रहो कि महीना भर तो इन्हें हम हरदी और माठा पियाएन है, और बहिनी हरदी और तेल लेके इनके हाथे गोड़े में यहाँ मल मल के बांध बांध के तब इन्हें जाए के हम ठिकवाए पाएन है। अरे बहिनी, इनके साथे इतना किहन ना, तो वही का हम्मे जान जाओ फल दिया थिन है, तब्बे हम्मे इतना भोगावत हिन। यह जाने रहो बहिनी कि वके नतीजा हुए, जितना सेवा इनके हम कइ डारेन है, ने ठीक ना किया हुई तो ये अब तक मर गई होतीन। और बहिनी जानती हूँ, हम्मे ये चोरी लूका लगावत हिन, वही फल दिए थिन फल। अरे हे बड़की जीजी हे, वही ठहरा हमरे बुआ के बिटिया बियही है। बहिनी, यह जाने रहो कि हमसे फोनवा पे एक दिना बतावत रही कि दीदी तोहरे वही अलंगिया के एक ठो बिटिया हमरे यही है और बहुत तहलका मचाए है, पूरे गौवा में टकरे बोलाए है वो। अरे हे बहिनी चमेली, यही कुलतारन होई है, जग जाहिर कई के आए हैं। रह जाओ मोटका भतार काटो, तू बैठ के गौवा भरे के मेहरारू से पंचायत करत हो, हमार बुराई करत हो तू। अरे मोरे मैया रे मैया, अरे मोरे बप्पा, रह जा भतार काटो नहीं के, तू हमरे ऊपर हाथ उठइबो। भतार काटो नहीं के, तू हम्मे मरबो, हमरे ऊपर हाथ उठइबो, लियो ले लियो तू हूँ। ये भतार काटो हम्मे पता नहीं का समझत हिन, आइन चोट पिछवे से मारे लागी। रह जाओ मोटका, तू हमें कमजोर समझे है यो। जब अपने बुढ़िया के मार पीट के ओका कोठरी में बंद के आए, तो तू काहे खेते बेथुई हुआ? अब ई बताई दियो, जब हम अपने बुढ़वा के नहीं छोड़ेन, ओकर रसरी में बांध के पेड़ में लटकाए दिहन, तो तुम्हें हम छोड़ दे मोटका नो? रह जाओ। लियो मोटका लियो, तू लियो। ले भतार काटी, तू ले ले। हाय रे मोरी मैया रे मैया, हाय रे बप्पा। अरे बड़की जीजी, बिलाई गई तू दोनों जनी। अरे हे मोटकी, अरे मोटकी भतार काटी, मार डरबे हमरे बिटिया कहिया, कही तब छोड़ दे रे। अरे हे बूढ़ा, ज्यादा टर टर तो किहो ना, हमरे खाली तुम्हें देखाए पड़त है, अपने बिटिया करतूत नाहीं देखती हो। अरे बहिनी, कही तो दोनों जनी मान जाओ। अरे दादा, आज हमार दोनों जनी नकुनवा कटाए के तब छोड़बो। अरे बूढ़ा, चाहे तार नकुनवा कटाओ, चाहे तार कनवा, लेकिन अब आज बिना इन्हें सोझवाए दिया हम छोड़ब ना। अरे मोरे बहिनी रे बहिनी, अरे मोरे दादा रे दादा, ई कवन मारपीट हुए बहिनी नंद भौजाई मइहाँ? नाही, नाही, आज ये भतार काटो ले लिया खाए भर का, जब मतलब भरक हो जाए तब ये सोझइहैं। लियो भतार काटो, अब मजा आए तो का। अरे माई हो बचाओ हमें, न तो ई मार डारे मोटकी। अरे हे मोटका, छोड़ दो हमरे बिटिया कहिया, कल्याण में कही तो छोड़ दियो। अरे हे मोटकाओ, कही तो छोड़ दो बिटिया को हमरे, नहीं तो अब्बे हमरा उठे, और जब हमार उठ जाए ना, तो भागे राह न पइबो, एका बताए दी था तू का। कही था चलिन जाए ऐसे बुढ़ंचा, नहीं तो दुई चार ठो अब्बे तुहुक धरब हम। हाय रे मोरी माई रे माई, अरे हमार बड़की जीजी, ई का करे जात हू? अपने बूढ़ा के ऊपर हाथ उठइबो, पाप लुटबो। अरे बहिनी चमेली, चुपाई मरतिउ, ऐसे सास जुरते अब्बे उखर परै। जे बिटिया के आगे पतोह गिनबे न करे, कुछ समझबे न करे कि ये हमार के हुए। अरे हमार बड़की जिज्जी, रहे दियो, छोड़ दो बड़की जिज्जी, रहे दियो, रहे दियो। अरे हमार बड़की जिज्जी, नहीं तो बहुत बड़ा अनर्थ होइ जाए। अरे हे हमार बड़की जिज्जी, ये लंगी आओ, ये लंगी आओ बड़की जिज्जी, आओ तुम्हें समझाई हम। छोड़ दे रे चमेलिया, छोड़ दे, हमें कही था कि वही लंगिया रहो, यही लंग ना आयो। आज हम ना यही पार वही पार कई के तब रहबे। कही था मोटकना, छोड़िन दिया हमरे बिटिया कहिया। अब्बे मोटकना तुहे यही मुगरवा से मरबे, यह जाने रहियो। चलिन जाए बूढ़ा यहीं से, ना तो अब्बे तोहरा नंबर लाग जाए। अरे बुढ़ंचा, अपने बिटिया करतूत नाहीं देखती है, भिन्नह के उठ के हमार सेंदुर बिंदी टिकुली निहारत ही है। अपना तो छोड़ छाड़ के हियाँ चली आई है, अब हमें देख के बरई। अरे हे अंगनुक नानी, कही था चुप्पे चाप रहो, नहीं तो अब्बे यह मुंगरवा गम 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 परे लागे तोहरे ऊपरा। हाय रे मोरी बहिनी, ई का होत है दादा? अरे हे बुढ़ंचा, ढेर हमें धमकी ना दिया, हम डराइत नाहीं तू का। अरे ये हमार बड़की जिज्जी, रहाई दियो, छोड़ दियो बड़की जिज्जी, ई सब नीक नाहीं लागत। अरे बहिनी हो, देख लियो, ये दोनों जनी महतारी बिटिया आई हैं हमें चोरी लगावे। अरे हे मोटका भैंसिया, छोड़ दियो हमें। अरे दादा, भैंसिया हमरे ऊपरा चढ़ के दबाई दिहिस। अरे देखत हू बहिनी, चोरी लगावत हईन, ऊपर से दोनों जनी आई के हमसे बजती हई। तो ई बताओ रे मोटकी कि हमरे बक्सा में के काहे तेल, साबुन, क्रीम, पाउडर सब काहे निकाल लेत हू तैं, आय? चोरान ना है बुढ़ंचा, उ हम अपने नैहरे से लइके आए रहे। हाँ, नहीं तो रोज भिन्ने का हमरे लगे पहुँची रहत हू, दुल्हनिया हम्मे ई दे दे, दुल्हनिया हम्मे उ दे दे, दुल्हनिया हम्मे ई नीक लागत है, दुल्हनिया हम्मे उ नीक लागत है। ई बताई दे बुढ़ंचा कि हमार सेंदूर बिंदी टिकुली निहारी है, हम अपने भतारे कमाई लगाई थे कि इनके भतारे कमाई लगाई थे? हम अपने नैहरे से लइके आए रहन, कैसे ये हमें कहिन? अरे वाह मोटका वाह, अपने नैहरे से लइके आवत हिन, अपने भतारे कमाई लगावत हिन, जैसे हम नाहीं जानित है कि हमार कुल गोहूँ धान बेच बेच के लाली लिपस्टिक खरीदत हियो। जब तक हमार बिटिवा नाहीं रही मोटकनो, तब तक खूब गोहूँ धान बेच बेच के कुल खरीदियो। अब जब हमार बिटिवा आइ गए, कुल देखे लाग, तो वह अब तुम्हें खलत है। अरे देखियो बहिनी, देखियो, अबहीं तक यक्का कलंक लाग रहा, अब देखो इनका हम गोहूँ धान बेचे लीत है। अरे हुआ देखा बहिनी, ई तो बड़की जिज्जी महिया गुठला बहिनी महिया पटके पटका होत है। ए, चुपाई मारे रहो बड़की जिज्जी, संतोष करो संतोष, संतोष से बड़ा कौनो धन नाहीं होत बड़की जिज्जी, चुपाई मारे रहो। अरे हे बड़की जिज्जी, हे चुपाई मारो बड़की जिज्जी, बस करो। अब देखतू नाहीं है टोला पड़ोसी केस देखत है, सब मजा लेत है बड़की जिज्जी कि देखो केस नंद भौजाई कटी जूझी जाथिन। अरे हाँ हमार बड़की जिज्जी, हमें देख नाहीं गए तो यही से चली आयन। अब ना झगड़ा करो बड़की जिज्जी, नीक नाहीं लागत है। अरे हे बहिनी, तू ही सब देख लियो, अबहीं तक हमें निरमा, साबुन, लाली, लिपस्टिक, सेंदूर, बिंदी के चोरी लागत रहा, अब हमें गोहुआ धान के चोरी लागे लाग। अरे हमार बड़की जिज्जी, अब हम सब केकरे अलंग से बोली? तोहरे अलंग से बोलबे तो उन्हें सबका नीक ना लागे, और उनके सबके अलंग से बोलबे तो तुम्हें बहुत बेकार लागे। अब हम सब का करी बड़की जिज्जी? अब तू ही सब बताओ बहिनी, केस हमें चोरी का इल्जाम लगावत हिन, काव काव कहत हिन हमें। हाँ, देखत हू, देखत हू बहिनी। हे अवसान मैया, हे चटपटा मैया, हे भोलेनाथ, अब तू देखियो केस हमें कहत ही ये सब है। बेचवात तो है ये मोटकनो, अंगनू भैया कहे बोरम भर के दे दे, तू बेच के लेके आवत है, हम नाहीं देखी थे। कलुआ के हाथे बेचवावत हियो, सुखे के हाथे बेचवावत हियो, हम कुल देखी थे मोटकनो। तो जब कही तो काहे चिढ़त हियो? का कहे भतार काटो, हम गोहूँ धान बेचवाई थे? कब तू हमें देखियो बेचत है? कब तू देखियो? हाँ, बेचत तो है ये है, कोनो झूठ हम बोली थे? बेचत हियो गोहूँ धान, तब हम कही थे। लियो, ले लो भतार काटो, कब तू हमें देखियो गोहूँ धान बेचत? ले मोटकी, ले तहू ले ले। हाय रे मोरी मैया, पगलाई गए दोनों जनी का? लियो मोटकनो, और ले लियो। अरे कही तो छोड़ दे दोनों जनी, छोड़बो कि नाही? चुप्पा रहो तू बूढ़ा, कि तू दो चार ठो लेवैया है यो। लागत है मोटकनो तहार बेद नकचान है, बिना तू लिहे मनबो ना। छोड़त हो कि नाही मोटकनो? अपने बिटिया नाय देखती है, बुढ़ंचा खाली हमें कहा कहा थी। लियो भतार काटो, तू लियो। अरे राम हो, अरे माई हो, अरे मोटका भैंसियो, लियो, ले लियो, तू ले लियो। लियो भतार काटो, लियो और ले लियो। जब से तू आए हो तब से अपने घर में रोज महाभारत करवावत हो, रोज उपद्रव ना आधे रहत हो। ले लियो भतार काटो तू। अरे मोटका भैंसियो, तू बहुत नीक ही चट्टी नियो, हमरे माई के कुल चोरा चोरा के धई लिया थी। बता भतार काटी तोहरे माई का चोरान, बताएन दियो ना तो आज तुहे हम ऐसे कूटब, ऐसे मारा करे जब तक तू बताइबो ना। अरे मोरे बहिनी रे बहिनी, अरे बप्पा रे बप्पा, यही में झगड़ा तो हम कहूँ देखबो ना कि हम दादा, यही में नंद भौजाई कटत जूझन मचाए हैं। अरे बड़की जिज्जी कही तो मान जाओ दोनों जनी, मान जाओ, काहे दोनों जनी उतापात मचाए दिहा है यू? अरे एन्हन मनिहैं ना, जब तक हमार नकुनवा ना कटाए लेहैं, तब तक मान नाहीं सकतीन। अरे दादा, आज हमार गउँवा भरे में बदनामी कराए देहैं दूनो जनी, एक्को जनी नाहीं सरियारी किन, दुई जनी दुई लोग हईन। हमें का कहत हू माई, इन्हें नाहीं रोक पावती हो, जो ये हमें मरियो तो हमहू इन्हें मरबे, और जो ये मान लियो तब मानब हम, नाहीं तो ऐसे हमहू मारा करब। हाँ? भतार काटो लियो, ससुरारी से भाग के आयो, नैहरे में हिस्सा लिए, भौजाई के रहब दुर्लभ करे। आज हम यही पार वही पार कई के तब छोड़बे, चाहे तू सुधरिन जाबो, चाहे अपने ससुरारिन चली जाबो आज तू। मोटकनो, हम तोहरे घरे आयन कि अपने माई दादा के हिस्सा मांगे, हमरे माई दादा के घर हुआ है। जो अपने माई दादा के घरे आयु, तो काहे न सुतारे रहतू? काहे उपद्रव नाधे आयु? बुढ़िया के हमें भड़काए भड़काए के हमार जिया भारू करे आयु। अरे मोरे बहिनी रे बहिनी, अब हमरे मूर्छा आवे लाग दादा देखते देखत। जब ई झगड़ा लड़ाई पटाई जाए तब हम अब हियाँ आइबे। बहु मजा आवा भैया, झगड़ा देख के बड़की जिज्जी के और गोठला बहिनी के। का बताई, हमें बहुत मजा आवत है कुल देख के। बहिनी, यही मेर हम हंसित है, गाँव घर के बिटिया बेटा रहुआ नीक नाय लागल, लेकिन का करी, हमार जियरा नाय मानत है। जो हम ई कुल देख के मजा ना लूटी ना, तो हमरे खाना ना हजम होए। का करी, ऐसे हमार आदतिये है। No, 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 no.